बाली बा मोरी उमरिया, मोरी पतली कमरिया। बाली बा मोरी उमरिया, मोरी पतली कमरिया। सासू हमारी जनम की बैरन, अरे सासू हमारी जनम की बैरन, हमसे भरावई गगरिया, मोरी लच गई कमरिया। अरे हमसे भरावई गगरिया, मोरी लच गई कमरिया। बाली बा मोरी उमरिया, मोरी लच गई कमरिया। ए, फूंका परै जाए, यही ठंडी में हरियरा उखाड़त उखाड़त हमार जीव अकताए गवा बाय। अपना तो बुढ़ंचा बैठी रहत ही तपता बारे 24 घंटा, हैं, सेका करत हिन हाथ। अब हमका खदियरे रही है खेते खेते, जा घास काटी लावा, जा चारा काई लावा, जा हरियरा उखाड़ लावा, जा धनिया लावा, जा मिर्चा लावा, यही कयावा, वही कयावा। एक तो ठंडी के मारा वैसे हालत खराब बा, यही ठंडी में बूढ़ा मारत यहाँ खटाए खटाए मार डावत यहाँ। एक जनी बा उछिन्नी गाड़ू, चला गए बम्बई, अपना मजे से रहत है हुआँ, हमार कौनो उनका चिंता ही नाहीं ना। बम्बई में कम ठंडी हुआ थे, कहत रहन है कि ठंडी में हमका बलाई लिया, वही मुला सुनी नाहीं। अभी घास पात करत करत हमार जीव अकताए गवा बा। चलत हई आज फोन करब, कह दिया बाबा और हम चली जाई बम्बई। बूढ़ा सबका लइके यहीं रहे फैला हरे। हेलो, हाँ चमेली के माई, का हाल चाल बा? हाल चाल कुछ ठीक बा नाहीं, सब गड़बड़ाई बा, यह जान लिया। अरे का होइगा मालकिन, काहे खिसियान हयू? खिसियान नाहीं, तोहरे ऊपर हमरे इतना पितकुआ चढ़ी बा ना कि का हम बताई। यही लागे तुरंत, तुरंत गाड़ी पकड़ा, तुरंत घरे आवा। अरे का होइगा महाराज, का होइगा मार इतना गुस्सान हऊ? कुछ ना होइगा, हम जितना कहत ही उतना करा, तुरंत गाड़ी पकड़ा, तुरंत घरे आवा। माई तबियत खराब बा का? मोय मरी है बुढ़ंचा इतना जल्दी? हे, तिनची जबान संभार के बोलियो, ऐसे तो हमरे माई कहबू? तहार माई वही लायक हइये है। अच्छा ठीक बा, बात ही का बा, बताउबू कुछ? हम कुछ ना बताउब, तू घरे आवा तब हम बताउब का बात बा। माई से झगड़ा वगैरह भई बा का रे? का भवा कि छोटकी से झगड़ा करी है? चाहे जौन भवा बा, तू आई जा घरे तब वही लागे बताई। हम हियाँ फोन पे कुछ बताउब ना तुमका। सही सही बतावा, पकड़त हा गाड़ी, आवत हा घरे कि ना आवत हा? नहीं हम चली जात है आज नैहरे, सब बातें खत्म। हरदम नैहरे चली जाब, नैहरे चली जाब, हरदम धमकी दियती रहत हू। ठीक बा, रखा फोन, बैठा थई गाड़ी पे। बला लिहन चमेली के बप्पा का फोन कई के, 3 दिन में पहुँच जइहें, एक आध दुई दिन रहिहें, चली जाब एक दिन माई खिया भेंट भांट कर आउब, ओकरे बाद निकल लेब एक हफ्ता के अंदर बम्बई। हाँ, रहे बूढ़ा यही ठंडी में फैला हरे सबका लइके। मारे हई खटाए खटाए दिमाग खराब कई दिहे हई। यही ठंडी में हरियरा लइके जा, घास काटा, गोबर बहावा, देश का नौटंकी। हुआँ रहे बढ़िया बनाए लियब, खाए लियब, आ मस्त वाला के टीवी उहे दिया खाब। आ संझा चली जा मार्केट घूमे। हाँ, चलिए मजे मजा रहे। चली जवन उखाड़े है तवन लइके अब जाई घरे। ये 2-4 दिन का कष्ट और बा, बाकी अब तो जान लिया आराम ही आराम बा। सखी नीले ब्लाउज पै लालै सड़िया, हो सखी नीले ब्लाउज पै लालै सड़िया, हमर पियवा चलावे, हो हमर पियवा चलावे डीजल गड़िया, हमर पियवा चलावे, हो हमर सैया चलावे डीजल गड़िया, हमर पियवा चलावे। अरे बापा रे, एतना कुली सामान खाली हमरी ताई आए बा। हाँ मम्मी, हमरे ताई पापा फिराक लइके आए हैं। अरे हमार बिट्टी फिराक पाई गई भाई, बहुत खुश होइ गई। जब से बेटवा हमार आए बा, तब से दिन भर यही घरही में, दिन भर यही घरही में। 24 घंटा खाली ही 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 ही, हु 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 हु, हा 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 हा, इहे लाग रहत बा। टहली नाई ना तोहरे सिरे एक्को, दिन भर यही घरही में बाझी रहत हू। हरियरवा कै बजे लावे जाबू? अरे अम्मा, काहे चिल्लात यहाँ, जात है अब्बे लावे। हाँ, जब संझा होई जाए, अन्हियार होए लागे, तब जाई हरियरा लावे। अरे अम्मा, वही 3 बजे तिबिया, 3 बजे अंधियार होए लाग। वही यह कपड़ा लत्ता छांट के फुर्सत पाएन तो नहाए धोए के खाए न, खाए के ये तुरंते औतिन है। हाँ, हाँ, खूब नीक के बताए दिया। हाँ, हमरे बेटवा के सुनावती है ना, तब जानी जाए कि रोज हम तुहका दिन अब टहलिए तुहसे कराई थी। अरे अम्मा, काहे इतना बोला थी? जा बैठ के तब तब तब, परेशान ना हो, जाती हैं अब हरियरा उखारे। ऐसे तोहार माई रोजे करथिन, तोहरे माई के बोली हमसे सही ना जाती, का बताए दिया था। अरे चुप मारे रहा, अम्मा हुए जैसे हमार अम्मा वैसे तोहरा अम्मा हुए, काहे उनके बात के बुरा माना थी? बोला थी तो बोला दिया, सही लिया करा। केतना सही तोहरे माई के, 24 घंटा बोलती रहा थी, कहिए हे ही नाय भवा बा, होई नाय भवा, ये यस नाय करे के रहा, होई वस नाय करे के रहा, ई नाय नीक भवा, ऊ नाय नीक भवा। बतावा, करबो करा, ऊपर से चार ठो गारी सुनायन के। अरे बोला, बूढ़ पुरनिया हुए, बोलइ दिया करा, तू सब चुपाई मारे आपन आपन काम करा, उनका बोले दिया वैसे। बोले चाहे ना बोले तोहार माई जाने, यही ताई हम तुमका बलाए है। अब अबकी हमका लइके चला बम्बई, तोहरे माई के बोली हम सही वही ना पाउब। अरे तू बम्बई चली जाबू तब घरा के संभाल? है ना एक जनी, संभालबे करिहै। का हमरे बल पे पूरा घरा चलता बा का? अरे तब अब तू बहरवा टहलिया संभाल लिया थू, वो घर टहलिया संभाल लिया था। अब तू चली जाबू तो डिसबैलेंस ना होइ जाए। होइ जाए तो होइ जाए, वैसे हमसे ना मतलब बा। हाँ, हम एक ताई बलाए है तो का कि हम बम्बई चलब तो चलब। तोहार माई मारे ही हमका अघुवाए देहे हैं एकदम से, हमार जीव के एकदम कचाहिन बा और कुछ नहीं। करा तब बोलिहैं, और ना करा तब तो बोलबे करत ही। हमार बिटिया बा इतनी बड़ी, जई दाई बलइहैं तई दाई जात है, जई दाई पानी मंगिहैं तई दाई पानी मिलत दियत है। तब्बो, तब्बो हमरे बिटिया गरियावत हिन, कहिहैं हो उ तो भतार काटी सुनबे नाई करत। और जानत है, कहती रही बूढ़ा कि अपने बिटिया को सिखाई देहे हैं कि बुढ़िया कुछ मांगे तो दीहू ना, बतावा। अरे भवानी चुप रहा, शांत रहा, महतारी हुए अब बुढ़ाए गई, उनका काव कहबे करी। नाही तू रह दिया उनका कुछ कहे का महाराज, हमका लेके चला बम्बई, हम हियाँ रहबो अब ना। अच्छा चल ठीक बा, ना रहबी तो तैयार रहे, सबेरे लेके चलब। चल तो हमहू का आराम ही रहे, कम से कम बना बनावा खाना वाना मिले तो आराम से ड्यूटी करब। जाई बहिनी, बैगी वैगी में कपड़ा भरी ली, रातों रात सबेरे ही निकर जाब। जब पहले माई खिया मेल भेंट कर ली अब सबसे, तब वही लागे चली जाब। का रे, ई कहाँ ते बहिरियान है कुलिका लइके? अरे हो देखा, माई भुलाए गयन तैसे बतवाई इनका। लइ जात ही आपन मेहरारू के दहरा बम्बई। बम्बई? हाँ, माई कहिया से मानता माने रही, लइ जाई जीवदानी माई के दर्शन वर्शन कराई लाई। का रे, एक्को दाई ते हमसे ना कहिसु ना सुनिसु, आई मेहरी लइके ते चल परे। ई बताओ, यही ठंडी में ये निकल लियती है मजे से, और छोटकी काव काव करे? हमका देखता है, हम कुछ नाई कइ पाई। ए बूढ़ा, चाहे केहू कइ पावे टहल, चाहे ना कइ पावे, का हम ठेका नाई ले ले है। हम जाब त जाब बम्बई। का रे भैया, ते समझाए नाई पाए अपने मेहरिया का, जबरदस्ती बम्बई लइके जात है। अरे माई का करी, समझायन त जब मानती नाई है त का करी? ना मानती है त जा लइके, और जिंदगी वही बम्बई में रहा, हमरे घरे मुँह ना देखावत जाए दोनों जने। हाँ, हाँ, ना देखाउब मुँह बूढ़ा, ना देखाउब, जाब तो हइये। चलते ना, काय काव खड़ा है, जतने खड़ा रहबा उतने बुढ़िया बोले। मालिश खसक दिया हियाँ से। जा, जा, अपने मन के हइये है उ, जा। अब का भेड़हा यस मुँह बाए लखती है, जाके अपन अपन टहल करा, जाए दिया भतार काटो का। अरे मोरी मैया, ई तो गजब सहज में ललकी निकल लिहिस। चला जीजी, अब तो अपने दोनों जनी के मरे के बाटे, चला, यही जाड़े मरी। हाँ बहिनी, देखत हियो कैसे मजे से निकल लिहिन। ललका जीजी तो निकल लिही बड़े सहजे मा। अब हमहू कौनो आइडिया लगाई कि हमहू निकल ली नैहरे। हाँ, तब बूढ़ा के पता चला। हेलो, हाँ भौजी, और बतावा बिट्टी, हाल चाल बढ़िया बा? अरे भौजी, हाल चाल का बढ़िया बा, यही ठंडी में बुढ़िया मार डरावत बा टहल कराए कराए के। हाँ, तो चली ना आऊ तू बरानू, भाग आओ नैहरे। हाँ, यहीं बनाओ बढ़िया बढ़िया मजे से और बैठ के खाई, तब तक तापी दिन भर। अरे भौजी, उहे तो हमहू सोचत हई, लेकिन बुढ़िया हमार बड़ी दुष्टी बाटे, ऐसे आवे ना दे। तब का करबू बहिनी, कवन जुगाड़ लगौबू? सुना भौजी, जुगाड़ हम बतावत हई, जैसे जैसे कहत हई वैसे वैसे करी। ठीक बा बहिनी, बतावा। भौजी, बुढ़िया जानियो? हाँ बहिनी, जानी गयन। दखिनाही। अच्छा भौजी, फोनवा धरत हई, आवत ही है बूढ़ा। का बा अम्मा? काव करती है तै? काहे के निहुरी है? अरे अम्मा, निहुरी ना रहन, ओगा करती रहन, ओगा। अच्छा, यही हमरे मुड़वा में देखो तो ढील उल त नाय परि गए हैं, बहुत जोर खजुआत बा। ठीक बा अम्मा, बैठा। हाँ, हाँ, वही चुरकिया देख, चुरकिया पर वही बैठा हुआ मोटका ढीलवा। लिखियो भाई, वही लिखियो नान नान, वही लिखियो कटती नहीं है हमारी जान। देखो तो छना हो भाया है। अरे अम्मा, रह जा तू, ना ढील है, ना लिखी है, ना छना है। तोहरे मुड़वा में रूसी भाई है। रूसी? ई भतार काटी रूसिये, यही जड़वा मुधरी आ जात। ई, दकिया के फोन आएगा। उठाई के देख तू ना के के फोन ना। हेलो, हाँ बिट्टी बोलत हयू? हाँ भौजी, हाँ, का हाल चाल बा घर के? अरे बिट्टी, हाल चाल ना ठीक बा कुछ। अम्मा का हार्ट अटैक I गवा बा, जल्दी आवा, देखे खुआई तब। अरे मोरी मैया हो, हमरे अम्मा के हार्ट अटैक I गा। अरे बूढ़ा, अरे बूढ़ा, हमरे माई के हार्ट अटैक I गा। हम जात ही अपने नैहरे, अब हम ना रुकब एको मिनट। अच्छा ठीक बा दखिनाही, रुआऊ ना, जब ऐसे बाती बा त जा, कपड़ा वपड़ा भर ले बैगी में और बसा से चली जा, जा देखिया अपने माई का। आ जा रह जाए, ई ठंडी का जानी केतना मनई के उठाए के लेके चली जाए। मुला भगवान करे हमरे समधिन का बचाए लिए, नीके सूखे बची जाए समधिन हमार। चला बूढ़ा, एक जनी बम्बई खसक ली, उनका कुछ ना बोल पाई। अब हमहू जात हई नैहरे, यही बड़की जीजी रहे, या नहीं कुल करे। अरे अम्मा, ई बतावा दखिनाही कहाँ जात बा बैग वैग लइके? अरे मोटकी, दखिनाही गए अपने नैहरे, ओकरे माई के हार्ट अटैक आए बाय। अरे मोरी बहिनी, एकरे माने ललकियो चली गए, दखिनाहियो चली गए, बचन हम अकेले। कहो अम्मा, ललकी के बम्बई पठाई दिहु, दखिनाही के नैहरे पठाई दिहु, अब हम चली यही ठंडी में टहली करी? और क्या करे मोटकऊ, तू न करबू त का हम करब? अरे मोरी माई हो, यही ठंडी में हमार त मलीदा निकर जाए। अरे मोरी माई हो, यका मोटकी के का होइगा? टहलिया के नौवा सुनते ही तो बेहोश होई गए।